बड़ी समस्या है यार, इतना उर्द काटे का है, एका कैसे काटी अकेले, ये सोचत रही। एक जने बैठा है घरे में, लंबर तारी छांटत है, कुछ बड़ी दिक्कत यहाँ मेरे, ये बताओ का बताई, का करी? का रे, सुबेरे भेजे, एको उर्द कटा? हम ना काट पाउब उर्द, ठीक है, पे का कटावा जैसी मन कहा है। काहे ना काट पउबे? हम ना काट पाउब। देखत ना, इतना तेज घाम आ, घाम में करिया हो जाते हैं वैसे। हुआँ तोरे फुफ्फा आवत है, जाके यादव के बिस्कुट लेके आवा। फुफ्फा के फोन के मना कर दे, इतना तेज धूप ही है ना, हमरे बुआ फिर दिक्कत में पड़ गई है। चली जा, कहीं जा बिस्कुट लेके आओ यहाँ से। अरे इतना तेज धूप, हम जर जाते हैं, कतौ ना जाओ। का रे? धूप बहुत तेज है, हम कतौ जाब ना। धूप नहीं, तोरे सब लागत, जा लेके आओ। भाई धूप ही हम जर जाते हैं ना यार। का बरे, काहे लौट आए? इतना तेज घाम है, गोड़वा धरते ना बनता है। हाँ, तू ढेर कानून करी, यहाँ चली जा हियाँ से। अरे हम ना जा, तू कुछ कहिला करा कि हम इनके कहत रहा था। जा भी नहीं, जा। हम ना जा, तू ढेर जा, कानून बिल्कुल करत है, जा जल्दी, जा। अरे भैया, इतनी गर्मी है, का बताई कि नहीं मेरे भैया, हमका कुछ करे के नाही न, परेशान कर दे हैं गर्मी। का बताई, बड़ी गर्मी है। बतावा, इतनी गर्मी हो, का बताई गर्मी है। अरे राम हो, बड़ी गर्मी है, बड़ा वहाँ घर बतावा ले, 3 किलोमीटर हियाँ दुकान ही है, इतनी गर्मी है, कैसे जाई हम? बड़ा परेशान कर दे हैं भाई करा हमरे, बड़ा हैं घरे में सबसे, कतो जाबो ना करते, ना कुछ करा चाहे, हम इनसे सब चीज करावत हैं। बड़ी गर्मी है, चली देख ली, मिल जाए तो ना भाई, फिर बतावा ले, इतनी गर्मी है, एक आध घूंट कतो पानी मिल जात, पियास बहुत तेज लागी है। चली देखी यार, कतो पानी ओनी मिल जाए ना, हमारे तो जियरा निकलिन जाए। गजब गर्मी। का बा भाई बा? अरे कुछ नहीं यार, बहुत गर्मी पड़त है। हाँ यार, गर्मी पड़ती है, बताओ, पसीना साथे साथ जवानी घट जाती है। अरे यार, तू मजा ले आवा, हमार तबीयत खराब ही है यार, तू मजा लेता है यार। मजा ले नहीं आवा ही। ये बताओ, तहाँ कैसे पेटवा पिराता है? अरे यार, कलिया का राइन वही रहन नेउता। खाई लीन पनीर। भैया यार, हमका लागत है बार बार आवे जाए पड़ता है यार हमका। हाँ, फिर एक ठन तो पाए रहे आधा के पनीर पूरी चाबे हचक के, हचक के। नहीं, खाइन पेटवा है। हाँ। हाँ यार, पता नहीं कैसे गड़बड़ा गया है। अरे हम जान दे, जब फ्री धन पावत है, रखा पे, दवाई खाए रही, घर हूँ ले चली। नहीं यार, तो मजा लेता हमार तबीयत। मजा नहीं लेता ही, ये तोका बतावत ही। नाही यार, खाए रहे पेटवा का, तोरे पेटवा खाबे। अच्छा बताओ, कहाँ मलुआई रही? मलुआई रही कहाँ है? चुप रहते हैं यार, ये सब बात। चला ठीक है, सब बात छोड़ी, बताओ दवाई सवाई ले, हाँ? हाँ, दवाई ले यार, आराम में ना होता है, गर्मी देखता है यार, नहीं पड़ती है, का कीन जाए यार। हाँ, वो तो गर्मी पड़ती है, तभी तोका बता रहे हैं, पसीने के साथ जवानी घट जाती है। फिर यार मजा ले तू, कहाँ जाता है, बताओ? मजा नहीं लेते यार, हम जाते हुए टंकी पे जाते हैं यार। चला, चलिए, इसे हम बोतल ले चलते ही निपट लीजिए, हाँ? चला ठीक है, फिर चला जाए। अरे भाई बा, बड़ी गर्मी यहाँ है, ये गर्मी से हागा मुर्दा पहाड़ या खाना खवाता ही नहीं बाटे। अरे यार, अरे भैया गजब भैया। का भबे तोरे पैंटो भैया का? नाही बेवा यार, मछवा भैया आते का ही पड़ा है। अरे हाँ यार, वह यार। अरे वाह। आवा निकलवा यार, आवा, आवा। नाही बा, हम ना निकलवाऊ। अरे यार, ये बहुत दारू वारू पियत रहन यार। यहाँ दारू पिए जा, जो पर तो ना निकलवा। आवा निकलवा यार, नहीं जीते हुए का पता बे यार। पता लग कोई फिंगर मैच हुई, का अगर फंस जा कोई फिर। अरे कुछ ना मैच हो यार, आवा यार, निकलवा लिया यार। हम निकलवाऊ करब ना। अच्छा, फिर लखा जाते मोछोड़ा बुआ के हाँ, लावा। जब लग लवा, लखा दे। जात ही मैं। बतावा इनका का जरूरत है, बतावा, जान दे ना पटंकी में। रे राम राम। कहो मच्छर, ए मच्छरा। के आए हो? गजब भैया, भैया जल्दी आवा यार। का भा भैया? अरे तोरे भाई करो यार, टंकी में परा पता नहीं का भैया। कैसे हो? पता नहीं यार, चला नहीं तो चला यार। चला यार, जल्दी तो चली नहीं पावत है। चला दौड़ के। अरे का भा? चला वही लंबरदार टंकी में बा, चला। आवा भैया, आवा, आवा हो, आवा जल्दी, चला। का होई, का होई गा? अब देखा का? ए उठवावा यार, ए उठवावा। उठाओ। उठाओ भैया, ए उठाओ। उठाओ यार। उठा हो। उठा ले भाई, वो भूत। अरे पकड़ा यार, भूत नहीं तो। अरे का हो? क्या? तो ये तो दारुइयो उरुइयो लागत है पे यहाँ भैया। का हो, दारू पी शुरू कर दा, तोका भेजे रहे बिस्कुट लाओ, हियाँ का करत रहा तू? और रिश्तेदार आग लखत रहे नहीं। कहाँ दारू पे, गर्मी बहुत तेज लाग रही, पानी देखा ना, कहीं मुँह धो ली, कब भय एमा गिर गई, पता नहीं लग। दारू पिए शुरू कर दा, बताओ तो है, आय? कहाँ दारू पी भैया, जे कहाँ होए, वो पियत होए। जानता भैया, ये बियरियो पिया था, देखा पेटवा, देखा पेटवा। का हो बियर पी शुरू कर दा, बियर निकाला, पिए? निकाला भैया। चार चार बियर पी जावत एक साथे। का हो बियर पिए शुरू कर दा तू? हाँ? तोका भेजे रहे हुआ बिस्कुट लावे, तू हियाँ टंकी रखा होता। स्कूलवा जात रहे ना, जो पैसो देत रहे, ओके गांजा पियत रहे नहीं। का हो गांजा पिए शुरू कर दा तू अब? कहाँ गांजा पियत और है? भैया, जौन पैसो देता है ना, उसे भांग की गोली लेत रहे हैं। का भांग गोली शुरू कर दे, हाँ? ये सहूर है? बाबू ही बरे इनका पढ़ाई भेजत रहे बढ़िया स्कूल में, हाँ, इनके ही सहूर है, करदसना है, बतावा। इनके भैया ना, जौन पैसा बचत रहा स्कूलवा में, हाँ, हाँ। ओके जाए गोली ले लेत रहे भांग के, ओका खात रहे। कबे इहो शुरू कर दे, भांगो खाबी? आय? इधर ही सब खात रहा हूँ, ये हमका बतावत है। नहीं भैया, ये बहुत नशा करत, बहुत नशा करत। यह सहूर है कि आज तू हियाँ टंकी रखावत हा। अच्छा, कहो यो शुरू कर दे, लौंडियो छेड़त हा तू। तू मारवाओ बच्चा। कहो तू नाक कटावत हा पूरे खानदान के बाबू हरेन के, इतना बढ़िया बना है। आय? तू का ये सहूरे पढ़ावा लिखावा जात रहा हा? बाबू पढ़ावत रहेन, इनका अच्छे स्कूले में पढ़ावे भेजत रहेन। का खूर मारे बैठे बाटे आप, बतावा सब। बोलबे कुछ भैया? पाँच पाँच बियर, छह छह बियर पियत रहे। अबे लागत है, जानता हाँ, बियर पियत रहे, आई का हो, पाँच छह बियर पिए शुरू कर दे तू, पाँच पाँच बोतल। और अबे का? उतरी नहीं ना, अबे उतरी नहीं। का उतरी नहीं ना बे? चला भाई, हुआ बाबू भाई तो काम उतरवाई दे, चला। अरे, अरे, तो, ये तो कुशल मना हमारे जाति बात किया ना, मैं इधर रुक जाते आज, ये पनिया में। चला घरे चला, चला। चला इनका संभाला सारे बेवड़ा सारे का। चला घरे। नशेड़ी का। का हेरता हा? चप्पलवा, चप्पलवा बाटे। अरे बहुत और इतना सुध साखन आ रहा, चप्पलो हेरवा दे अपन। पगलप्पन ना कराओ, चला घरे। चला हो, चली यार, चला चली घरे। तू कहाँ जाता हो? चला चली यार, सब बंद होइए गा, तो चला यार। और इतना बड़ा कांड हो गया, तो आकाश से मत होइए। हाँ यार, चला चली। का हो? कहाँ दबाए यहाँ? यही में जात रहे भैया, पेट खराब होइया है गर्मी की वजह से। पेटवा बेराम ना बा का? कहाँ यार, आराम ही नहीं होता है साहब। बहुत तबीयत खराब ही है। एक तो जनता यहाँ गर्मी इतनी पड़त ही है, का कीन जाए। राज के बात बताई तुमका? अच्छा हो, तुहिन कहिए हुआ टंकी में पड़ा रहा है। हाँ यार, गर्मी के मारे हम टंकी में सोई गए, तू सब कहा यार, हम तो जानी दारू उरू पिए ना रहे। यार, दारू पीबे ना करे, तू सब मरवा जा कहे दारू पी के। हाँ। हाँ। ना, हम तो सोची यार दारू उरू पिए था। ना यार, दारू पीबे ना करे था। हाँ। अच्छा बताओ, राज एक बतिया का बा? राज बतिया जनबा? हाँ। लाल कपड़ा देखे, हाँ? हाँ। लाल कपड़ा से जब ट्रेन रुक जात है, हाँ। वो तो तोहार छेद है, वो रुक जाए। अरे, ऐसे अब रहते हैं यार, ट्रेन की यार बात हुई, अलग ही है, ई बात अलग ही है, तू हूँ यार, नहीं, वो रुक जाए, छेद, वो तो। अरे नहीं यार, नहीं।